एक दाँय कहित है मुँह बंद कर लियो तो बंद कर लियो, नहीं हाथ उठ जाए हमार। अच्छा, अब तो हमरे ऊपर हाथ उठउबो, आए? यही सब के ताई अम्मा हमार बियाह करके गई हैं। रुक जाओ, अब हम अपने अम्मा के पास फोन करी थे। यही सब दिन देखे के बाकी न रह गया रहा। अम्मा। हाँ बहिनी। यही सब के ताई हमार बियाह करके गई होइया। अरे का भा, बतौबू? ये हमका धमकी देता है कि हमरे ऊपर हाथ उठाइहैं। अच्छा, उनसे कहि दे बड़का मर्द होए तो हाथ लगा के देखावे तोहैं। अरे बाप रे। अम्मा हमार कहा थे बड़का मर्द हो ना तो हाथ लगा के दिखाओ हमें। लगाओ हाथ, लगाओ ना अब। अब काहे नहीं लगावत हो? अम्मा, ये मर्द है।